सासू जी का दतवा टूटि गए, भला हो टूटि गए ननदी। सासू जी का दतवा टूटि गए, भला हो टूटि गए ननदी। रतिया दिन का करब छूटि गए, भला हो टूटि गए ननदी। जेठनी जी का गोड़वा टूटि गए, भला हो टूटि गए ननदी। जेठनी जी का गोड़वा टूटि गए, भला हो टूटि गए ननदी। रतिया दिन का टहरब छूटि गए, भला हो टूटि गए ननदी। देवरानी जी का ओठवा कटि गए, भला हो कटि गए ननदी। रतिया दिन का लाली छूटि गए, भला हो कटि गए ननदी। देवरू जी का भरवा झरि गए, भला हो झरि गए ननदी। रतिया दिन का झारब छूटि गए, भला हो झरि गए ननदी। जिज्जी, ए जिज्जी, कहाँ हयू? अरे जिज्जी, तू तो बड़ा नीक आग दहकाए हउ भाई। अरे का करी हो दखिनहा, बड़ी ठंडी लागत बा, गोबर पानी करो तो हथवा हथवा एकदम पाला होइ जात है। बारे रही तो तनिका काम वाम कइके आग जुड़ते सेंक लियी थे। कहाँ जात हियो बड़का वका लइके दादा, आओ सेंक लियो। अरे जिज्जी, का सेंक लिया, चियक लगा बैठ जाओ तो छोड़क मन नाई कहत। जात रहन वहाँ पाड़े बाबा में गन्ना छिले। चलबू, आओ चली, एक आध बोरी गेड़ वेड़ तुहू ले आओ, लाओ खुए तो। चलेक तो रहा बहिनी, लेकिन का करी, बड़ी ठंडी होत बे। ये भाई तोहार बूढ़ा जात रही छुअले, ओसरी पारी दूनो जनी जात हू का? अरे जिज्जी का करी ले, मंगरू बाबा में छिल जात रहा तो वहीं चली गए रही हैं, और इनके में छिल जात बा तो नकचेरे बा में ही चली जाई थे। का करी ले जिज्जी, भुसवा उसवा ढेर बचा नाई बा, पैरो के मेहनत से काटे, गेड़वा रहत है अपन ले आओ काटी लियो। अच्छा ई बताओ दखिनहा, पाड़े बाबा में जात ही छिले तो गन्नवा ढेर ले आवत ही का, गरियावत रहीन है जानियो? हाय रे दादा, हाय रे बाप, के कहत है जिज्जी? अरे राम जाने दो तीन उखड़ी खाली लाए रहे ना हम दुई पूरी गेड़े में। भाई देखो दखिनहा, झूठ ना बोलो, कलुआ कहत रहा कि हमरे घरे एक बोझ उखड़ी धरा बे, आखिर छिले जाती वही में से दो दो चार चार उखड़ी लेके आवत ही गेड़े में हर पूरी में। कलुआ कहत रहा कि हमार अम्मा उखड़ी इकट्ठा करत ही, पेराई के सिरका धरी है। आ जाओ जिज्जी, ओकरे हरामी के बाती के इतना विश्वास करत हियो। अरे हमरे छोली जात रहा है, जब लदि के गा है, वही में से एक बोझ हम किनरवाई लियन है कि वह पेरवाई के रस धरब और सिरका बनाइब। और बताओ, इतना हरामी बा, कहत बा हम दूसरे में का उखड़ी लाई के इकट्ठा करत है, आवे मिलई। अब भागो बहिनी, कितना जोर से आँच लागत बा, देखत हियो। अरे वो तो हइये है जिज्जी, हथवा गोड़वा एकदम ठंडा ना तो मन कहत है अगिया में बैठ जाए। अरे देखियो, कहियो बैठ के देखे ना लागियो, नहीं स्वाहा होई जाबो। आ जा जिज्जी, हम कहत है, मने इतना हमरे बुद्धि नाई बा कि बैठ जाब। अरे ये कहत है कि मने इतना जुड़ात है तो ये मन कहत है कि एक लगे ही बैठा रहो अगिया के। अच्छा हे जिज्जी हे, आओ चलो, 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 ले आई दुई पूरी, चलो वहाँ छीलब खैचड़ा तो टाइम लागी, आओ चली। आ जा बहिनी, हम नाई जाब इतने ठंडी में होई, जौन बाय तौन खइये भूसा पिसान। आ जब नाई जाए के रहा जिज्जी तो काहे में बझाई लियो, अब तक गए होई त काल पूरी छिल्ले होइत हम। ए दखिनहा, तू हमें बोलावत आई, हम नाई तुहे बोलायन, जाओ छीलो, हम रोके ही का? हमार बूढ़ा घंटा भर होई के गए, अब चर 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 करिहे हम जैसे जाब। अब भाई चर चरइहे तो हम का करियो में? मटकनो हमार काज करवाई है खाली बोलाई के। ये जिज्जी बड़कनू हमार हंसिया लेके आ रही ने, हमार लाओ दई दियो। बहुत चोखार बा, ओसे हाली हाली खैचड़ लीत है। अब बड़कनू के दिया रहो, जब बड़कनू अइहे तो मांगियो, हम नाई जानित कहाँ धरे उठाए हैं। उनका धरा हम नाई पाइत। बड़ी होशियार है। ठीक बा, तोहरे नाई कहूँ गर्जी लागी। हमहू अंग्रेजी में बात ही करब तुमसे तब। आ जाओ बहिनी, इतने ठंडी में दकान के जाई मरे। बहिनी झिनकू के बप्पा के मन कही तो जइहे दो चार पूरी छिल छोल के लइहे, जकरे में से मन करी, हम कहूँ हिरकब नाई। जाई बहिनी, अबहिन चाहे वाला बर्तन धरे हई, असकिताई गयन है, माजर नाई अबहिन। ठंडी में वही लागे माज धोई लो तो ठीक रहत है, असकिताई जाओ तो वैसे धरे रह जात है। जाई माज ली।